जात है, लेकिन जमा करे के दाईं आनी कानी करत हैं। आज 7 तारीख होइ गया, 5 तारीख का किस्त रहा था, हाँ? पिछले महीना का बाकी बा इनका। कहा है कि अगर ना जमा करबा टाइम पे तो फाइन लागी। मोबाइल नंबर दिए हैं, पता नहीं लागत है कि नहीं लागत, फोन करके देखे थी। आजकल के मनई के ऊपर विश्वास ही न करे, जब लोन भरे के औकात नहीं रहते तब का ला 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 कह के लोन ले लेथिन। दूसरे के देख के लबार आवत है, ला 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 कह के लोन ले लेही, भरत के दाईं करेजा फाट जात है। दुनिया भरे का आना बहाना बताई। खाए के जुहाते ही ना है बा, ला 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 कह के मोहल्लन के देख के एक दूसरे के सखी सहेलिन के लोन ले लेही, समूह लोन। हाँ, नाम बा समूह लोन के, भर पउबे न करही। हम कुकुरों मन नहीं लकलकाई ऐसे घामे में दौड़ के, हाँ, दौड़ी ऐसे दुआरे दुआरे ऐसे लकलकात रही, न खाना का, न दाना का, न पानी के। जैसे हमारे घरे दुआरे का है ना, हमहू के ऊपर के अधिकारी के जवाब देक पड़ा था। फोन लगावत है, लगते नहीं बा। कटी कटी जात ससुरवा। हेलो। अरे भैया, हम लोन वाले बोल रहे हैं। लोन वाले? अरे हम कहे ये रामकल्ली का नंबर है, रामकल्ली जी बोल रही हो? अरे रामकल्ली नहीं, रामलाल बोल रहे हैं, उनके पति। रामकल्ली जी कहाँ हैं, उनसे बात कराइए। रामकल्ली गई हैं नइहरे, उनके भौजी के लड़का भवा बा, निकासन बरे। का काम बा, ई बतावा। अजी रामकल्ली जी यही नंबर दिए थे, 3 महीना हो गया लोन भरे, हम समूह लोन के अधिकारी बोल रहे हैं। तोहरे जैसा आलतू फालतू कॉल हमरे पास बहुत आवत रहत है, समझे कि नाहीं? लोन अधिकारी बोला चाहे बैंक के अधिकारी बोला, हम फोन रखत ही। अरे हेलो भाई साहब, फोन मत रखिए। रामकल्ली जी ने लोन लिया था, समूह लोन, 10,000 का, और एक भी किस्त जमा नहीं हुआ, तीन किस्त अभी बकाया है, चौथी किस्त पे आया हूँ। हमें ऊपर से प्रेशर पड़ रहा है, हमारे ऊपर के अधिकारी हमको जीना हराम कर दिए हैं। तो शमशान घाट के चबिया हमरे लगे बा का, मर जाता नहीं? अरे यार, ऐसा मत बोलो, हमारे भी बाल बच्चे हैं, हम नौकरी पेशा वाले आदमी हैं। अगर ये किस्त जमा नहीं हुई तो हमारा पगार रुक जाएगा। पहले ई बताओ, सरकारी है, प्राइवेट? प्राइवेट की तरफ से है, तबे इतना चिंता ही बा। पुरबहा दखिनहा ललकऊ जवन लोन ले रहेन, भरिन? सबसे पहले आपके ही द्वार पे आया हूँ, आपके घर पे ताला लगा हुआ है, यही नंबर था इसमें, तो फोन किया हूँ डायरी में से निकाल के। रमकल्ली जी से बात करवाइए। अरे मर्दवा, तोहका कितनी बार कह दिया कि उनके भौजी के लड़का भवा बा, निकासन बरे आई हैं नइहरे। अरे तो क्या वो बुकवा लगा रही हैं, काजल लगा रही हैं क्या? एक दिन का काम ही है, उनको बोलो वापस आएं और किस्त भरें। अरे भर देंगी, भर देंगी यार। वैसे समूह लोन तो तुम्हारे मर्जी से ली होंगी ना, तुमसे पूछ पचोर के। ए साहेब, हम नाहीं जानी ई सब। ई सब के झमेला में हमका जिन फंसावा, हम अपने मेहरारू डांटे रहे कि लोन सोन के चक्कर में मत पड़, ये बहुत बौराहा होत हिन, दई के मेहरारू के फंसाई लेत हिन। अरे यार, तुम उल्टा सीधा मत बात करो, पहले हमारे सामने आओ। जियो के मोबाइल है छोटका वाला, हम वीडियो कॉल के सामने ना आ पाउबे। अरे यार, हम वीडियो कॉल की बात नहीं कर रहे हैं, तुम हमसे मिलो तो हम तुमको समझाएं इसके फायदे नुकसान। जब नुकसानो बाटे तो काहे बरे लोन दिया है? अरे यार, समूह लोन लेने के फायदे होते हैं और ना जमा करने के नुकसान होते हैं। नुकसान कैसे? टाइम पे अगर किस्त नहीं भर पाओगे तो फाइन लगेगा। फांसी लगी? अबे यार, इतना मारब दौड़ाए दौड़ाए के ना यहाँ राजी खूंटी में, कुछ पूछा ना। अरे यार, तुम बात समझ नहीं रहे हो, फाइन, जुर्माना लगेगा। बिना कनेक्शन के कटिया मार के जे चलावत है बिजली, पंपू सेट चलावत है, ओकर जुर्माना लगत है, लोन लेब नहीं। अरे यार, तुम हमारी बात समझ नहीं रहे हो, रमकल्ली से बात कराइए, रमकल्ली जी हमारी बात समझती हैं। 9 साल 8 महीना 3 दिन 6 घंटा होइ गए बियाह करे, हमार बात तो आज तक समझी नहीं पाए, तोहार बात का घंटा समझी? आप बताओ यार, रमकल्ली जी वापस कब आ रही हैं? 4-5 महीना लगेगा आवे में। हम उनसे बात करे वही कहा दिया, जौने दिन आबू वही दिन भर देबे। अरे यार, एक बात बताओ, तीन किस्त पहले से बाकी है, आज चौथी तारीख है, 7 तारीख हो गया, हाँ, और 4-5 महीना बाद आएंगी, कैसे होगा एक दिन में? अरे यार, का भर देबे, भर देबे, कहा दिया भर देही, और नाराज जिन हो, फिर हमका लोन लेक बा। जब तक आदमी छह किस्त बराबर नहीं भरता, उसको दोबारा लोन नहीं दिया जाता है। अरे लोनवा दे दे साहेब, भर देबे किस्तिया। ये वाला लोन कंप्लीट करो, जैसा तुम्हारा सिबिल रहेगा उसी हिसाब से देखा जाएगा। ए साहेब, बहुत गरीब आदमी है, नून रोटी खाई थे, भर देबे। किस्त भरो यार, ऊपर से हमको प्रेशर आता है, नौकरी हमारी खतरे में है। अरे साहेब, भर देबे, नून रोटी खाई थी। अबे यार, क्या हम गोबर खाते हैं? खात होगा साहब, बड़वार मनई है। अरे यार रामलाल, तुम हमसे मिलो आके ऑफिस में। ऑफिस में बैठा है कि दुआरे आया हमरे? अभी मैं आपके घर पे आया हूँ, जा रहा हूँ, ताला लगा है। आप आइए हमारे यहाँ फूलपुर ऑफिस में, समूह लोन वाले में, वहाँ पे बातचीत किया जाए। एक लोन तो भर नहीं पा रहे हैं, दूसरा लोन लेने की बोल रहे हैं। अब कौन बचा? अब किसके दरवाजे पे चलूं, किसका दरवाजा खटखटाऊं? ये रहा लबलबही देवी। पति का नाम क्या लिखा है? नकचुआन। चलो देखो। हाँ, कोई है? लबलबही देवी? कवन आ रे ससुरवा, जौने के दिन खराब बाटे, लबलबही देवी कहत बा, हाँ? अरे यार, गाली मत दो, मैं समूह लोन का अधिकारी हूँ, यहाँ लोन वसूली करने आया हूँ। वसूली के धंधा अब गाँव में चले लाग का? यहाँ वसूली वसूली कुछ ना, भाग जा ना, मारो लाठी से गोड़ टूट जाई। अरे यार, सामने आइए। कवन है रे? हाँ, करिया करिया पैंट कोट पहिर के आवत है, हाँ? नाम तो सुधे लेवा कर। अरे भाई साहब, हम सर जी हैं। सरजी हो चाहे दर्जी होए, कायदे से नाम लिहा ना, मार के खोपड़ी फोड़ देब, गोड़ अलग से तोड़ब, इहो समझ ला घेर्राए के मारब। अरे नाराज मत हो जाइए। पहले नाम सुधे लेवे सीख ले, जवन तमाचा मारब ना बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर न मिली आषाढ़ तक। भैया, भैया, लोन वाले हैं। सुधे से नाम लेवा कर, पहले देख अपने कापी किताब में लिखा होई लवली देवी। ओ सॉरी, सॉरी, सॉरी भाई साहब। सॉरी का रे? भाई साहब, थोड़ा तमीज से बात कीजिए, मैं लोन वाला अधिकारी हूँ। तमीज के तेल ले, ते तमीज से बोले है, बता। आप तो बहुत उखड़ रहे हो भाई साहब, मैं थोड़ा सा गड़बड़ा के आ गया, आप बहुत खरी खोटी सुना रहे हो। ये बताइए, वो वही लवली देवी घर पे हैं? और जरा उनको बुलाइए कि सर जी आए हैं, लोन का हफ्ता भरना है। वो नाही आइन, गई हैं नैहरे। नैहरे बोले तो? मइके गई हैं। शहरी भाषा बोल लेते हैं तो फिर गंवई में इतना गाली दी क्यों दे रहे हो? जे नाई समझत ना पहले पहले बार, ओका समझावे के पड़त है। एक बात बताइए, यहाँ कोई ऐसी हवा चली है का जो कभी हवा नहीं चली थी ऐसी? मंजे? आप मराठी क्यों बोल रहे हो? काहे कि तारक मेहता का उल्टा चश्मा देखे थी, सब भाषा आवत बा। जौने भाषा में समझबा, उहे भाषा में समझाओ। आप हिंदी ही बोलिए, समझ में आ रहा है। अरे, मैं आया था, जो समूह के मेन एजेंट हैं, क्या नाम है उनका, रामकली, मैं उनको इन्फॉर्म किया था फोन करके। हमार चाची हैं, यहाँ नैहरे। हाँ, हाँ, वही, वही, लकलकही देवी, सॉरी, सॉरी, लवली देवी। 1500 का किस्त है, उनका भी दो किस्त बाकी है, लाइए 3000 फटाफट। अरे यार, वो हमार चाची हैं, कई बार कह दिया, वो गई हरे नैहरे, हम कहाँ से दे देई? देना तो पड़ेगा। अबहीं उठाउब बांसे का फट्टा, चार फट्टा पिछवाड़े पे मारब, लगबा नाचे, यूं ही चला जाबा चुपचाप। इहो समझ ला बेइज्जती कम बा भाई। यार, तुम बहुत जल्दी हिंसा पे उतर जाते हो। पहले ये बताओ, कौने गाँव में खड़ा है? गांव का नाम है सोरहा। सोरहा नहीं, सौरहा। थोड़ा धीरे से बोलिए तो लगेगा सो रहा है। यहाँ के आदमी सो रहा है। जेकर लेहन ओकर देबे नहीं बहन, तो कल तोहार लेके भाग जाई का यार? मतलब कि हमारा दिया हुआ पैसा डूब गया? डूब ना गया, बूड़ी गवा। हम जानी थे तोहन लोगन के, आवत है मेहरारू के फुसलावत है, 10-10 हजार ले ले, 10-10 हजार ले ले, फिर 20-20 हजार भरवावत है। हम कंपनी का पूरा रूल समझाते हैं, उसके बाद जिसको समझ में आता है जो स्कीम, वो स्कीम के तहत लोन लेती हैं। हम जानी थी, पर गाँव के कौनो पढ़ी लिखी होशियार मेहरारू के पटौबे, फिर ओका कमीशन दे देबे, फिर उ 10 मेहरारुअन के अपने अंदर पटाई। और बन जाई नेता सब मेहरारुअन के, लिया जाई बरना फूलपुर, हाँ, बैंके में नेताई छाटी, सबके देवाई लोन। यार, तुमको बहुत जानकारी है, कुछ ज्यादा ही जानकारी है। तो कल ही एक लोन वाले और आए रहे, बहुत मार खाए ने। कौन सा कंपनी के थे? घाला मेला कंपनी। अरे, ये कौन सा कंपनी है? अच्छा, ठीक है, मैं दूसरे यहाँ चलता हूँ यार। गाँव के सीधी सादी मेहररुआ के फंसाई लेही, पुट्टियाए के 10-10 हजार लोन ले लेही, फिर 20-20 हजार भरवइही। अब मेहररुआ के समझ में नहीं आवत कि धीरे धीरे भरत है, जोड़ा कितना होत है। आ सबसे बड़ी पागल तो उ मेहरारू बा, जौन नेता बनी रहत है सबन के। चलत ही बड़के पापा लगे, देखी तो कहूँ बड़के बाबू तो नहीं लिए हैं। हाँ, हाँ, अब के बा? हाँ, मोटका देवी। अरे कोई है? अरे मोटका देवी, कहाँ हो? कवन आ रे चिल्लात बा ई उल्टा सीधा नाम लेके? इहुर आओ भाई, दुई गोदी लगाउब ना, तो लगबे ऐसे नाचे, जैसे तीली नाचे बर्दाश्त। ए, कौन है रे? उल्टा सीधा नाम लेते हैं हमारे मेहरारू के। हम हैं लोन वाले अधिकारी सर जी। 2 महीना से लोन नहीं भरा गया है। क्या आप बता सकते हैं मोटका देवी का घर यही है? मारब जवन हाथ ना चकर गिन्नी की तरह नाच जाबा, इहो समझ लिया। ध्यान से पढ़, रजिस्टर में नाम होई मोनिका देवी। हाँ, लेकिन साइन तो मोटका देवी का ही है। एक बार आखिरी बार बोलत ही तोसे, फिर से देख ले, नहीं उल्टा सीधा बोले ना, हमरे सिवा अगर केहू बोल देत ना तो आफत होइ जात, यही समझ ले। एक बात बताइए, आप हैं कौन? अब तक हम चीन चान चोन बोलत ही का रे? आप बड़ा बदतमीजी से पेश आ रहे हैं। श्रीमान, थोड़ा विनम्रता से बात कीजिए। हाँ, तो लइ आओ नंबर, वहू से बात कर लेते हैं, का हम डेराई थे का केहू से? श्रीमान, मैं ये कह रहा हूँ, थोड़ा प्यार से बात कीजिए, इज्जत से बात कीजिए। तू हमार रिश्तेदार नहीं आ जाओ, हम तोहका इज्जत से पेश आई। वो सब छोड़िए, इनका 2 महीने का लोन बाकी है। अरे तो तुम्हें जबरदस्ती तो कहे लपर लपर कह के, "ले लो, ले लो, फायदा है, फायदा है।" और जब नाहीं भरत है तो नुकसान है, नुकसान है। देखिए, समूह लोन लो चाहे जो लोन लो, फायदा नुकसान दोनों होता है। लेकिन तू वो तो वहाँ बखत खाली फायदा ही फायदा बता रहे हैं, नुकसान तो बताया नहीं। नुकसान सुनने का टाइम ही कहाँ मिला? बोले कि बस बस, फायदा बताने के बाद लोन लेके सब भाग गए। के भागी गवा? कहाँ भाग गया? घर दुआर तो यहीं बा ना, विदेश से केहू गवा ना, केहू के पास पासपोर्ट थोड़ी बा जौन भाग जाई। 10,000 रुपल्ली खातिर तू इतना सुनाई दिहे। अबहीं ही मिल के मारब ना तो सारा तोहार बद्धी निकोल लेब, इहो समझ ले। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, तो बनवारी जी आप ही हैं, उस रजिस्टर में लिखा है उनके पति का नाम। बड़के पप्पा, फिर से ही आइगे हार्ट अटैक दवावे, एक ही आएगा कमाई पर। हम कहा था ये बड़ा उल्टा सीधा बोलता है, अगर ऑर्डर देता तब यहीं मारे तो इनका कनबजवा लाल होइ जाता है। देख कल्लू, ये हन बैंक वाला, इनके साथे मारपीट ना कर, नहीं चोरी चकारी का केस ओके दिहे तो जिंदगी भर झेले के पड़ी। अंकल जी, आप सही कह रहे हैं। का कहे अंकल? हम तोर उतार देब बक्कल। चल निकल ले हियां से, लोन वोन भरी ना। ई जवन गाँव आए, जेकर लेहन ओकर दिहन ना, तोहार लेके भाग जाई का? अगले महीना आए, जब गेहूं वोहूं कटी तब, गेहूं वोहूं बेचाई तब मिली, वैसे मिली ना। अरे, नौकरी का सवाल है, ऊपर के अधिकारी को हमको जवाब देना पड़ेगा। यहाँ के मेहरारुअन जवाब बढ़िया देतिन, अगर होतिन ना तब तक तोहका ना बाल्टी लोटा थरिया उठाए के मरतिन, अब तक पहुँच गया होता नहरा पार। मैं चल रहा हूँ, कल फिर आऊँगा। एक आध महीना के बाद आया, तब तोहार भलाई बा। बड़के पप्पा, ई लोन वाले बहुत बेकार मनई होत हिन। सीधी साधी गाँव के औरतन के, मेहरारुअन के फंसाई के आ लोन दे देही। आ मेहरारुओ लपर लपर लोन के ले लेत हिन। ई नाई जानते कि एक के दुई भराई पड़त है। अमी हमरे तोहरे में नाई बा। ई तो सुन के बड़ा अच्छा लगा कि हमरे में नाई बा। तोहरे में नाई बा ना हमरे में बा, घरे में मेहरारुअन के नाई बा। कमी बा जवन नेता बनत है एक ठो नेता। गाँव में जौन तनी पढ़ी लिखी रहत है, 10 मेहरारुअन के इकट्ठा करके वो मैनेजमेंट संभालत है, मैनेजर बन जात है, और वह कमीशन पावत है। बाकी सबके तो झटका ही लगत है, धोखा ही मिलत है। चला हम तो भगेलू के दुकान में समोसा खाई बस। चला चला, बहुत भूखा लाग बा। भैया अरे बहनी लोग, यह वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बाटे। और रही बात लोन, समूह लोन के, तो कायदे से जांच पड़ताल के लोन सोन लिहा करो, और लोन सोन अच्छी चीज ना है। चला तही हमहू, जय राम जी की।